बढ़िया सीन मार दिया। इतना खात या बोझ गिरत जाता है, बताओ। देखा था, एका उठावा हो, एका उठावा। उठाता है। अरे उठबे, गोहूँ उठोवे का बोझ हो, सब मनई लाग हा, तू अबे ये पकड़ा है, ले एका बोरी हो, चल बे हल्दी की। यहाँ सब देखत हा, दुपहरिया मरत हा, गोहूँ ढोवे का पहुड़ा हा तू। तो हमरे ऊपर काहे बहावत हा? अरे तो सोवत हा, का करी, बहा के कला चला, पहले गोहूँ मारे का, ट्रैक्टर वहाँ के बाद खेते में खड़ा हो गया। खड़ा होइगा, खड़ा होइगा। चला हल्दी ले चला। ना, हमरे मेरा खड़ा बाटे। अरे काहे तोहरे बारे खा तू आउ करा ये दूसर के हो? ना, अपना नहीं खाता। खाए तो हम तो करत ही, दुपहरिया में मरत ही तो सोवत हा पखर के। अरे बतावत हा के बे। तो अकेले जाई और सबको बुलाए ले। तो तू बुलावा अपन मेहरारू का देला बुलावा, तू ले चला जे हो एक बार। बड़का भैया के बुलावा। अरे तो तुहिन बुला ला, छोटवार भाई है उनका, बड़का भैया तुहिन बुला ला। ए भैया, हियाँ आवा। तो हम तो ना, हमार मुँह पिराए लाग, बुलावा, बुलावा। अरे एक बारी और देख ले, ओकरे बाद हम बुलावत ही, जा। ए, ए। अरे देखा एकदम, जा बुलावा। ए भैया, अरे हो भैया या। का बा हो? बाबू बुलावत हा, गेहूं मारे के बा। दुपहरिया तोका ना देखात हा, गेहूं मारे जाए के है? खाए बरे तो नाही देखे दुपहरिया, खाए ले है चार रोटी। और खाए बिना कैसे चलब? चला बाबू से नहीं बतावा, कैसे चलबा कि ना चलबा, चला। चला। भौजी के लेहे सोवत। तू सबे हियाँ खटिया दिन भर पहुड़ा रहत है, का तोड़ के बहा देत है और दौड़ सौदा काम खड़ी कर देते, चला जा गोहूं काटे, चला जा लगे। ला। अबे फालतू एका परेशान है, चला जा। ए। हाँ भवा, काहे बिना बोलत है तो? अरे गोहूं काटे का हुआ, ट्रैक्टर जात है, मालाई बारे तो सबे सोवत है दुपहरिया में। दुपहरिया में आदमी सोवत है कि अरे काम करेगा, दुपहरिया देखा क्या है? ये चार दिन काम है। हुआँ सोवत है आराम से बेडे पे जाए के। अरे तो तुहू सोवत रहा खटिया, अभी तो खड़ी कर दे। चला ठीक है, ट्रैक्टर आया है, थोड़ा ले चला यार, पल्ला हो, थोड़ी मार ली, नहीं तो पीछे छोड़िए ना। चल भाई, भौजी भी लिया चला। भौजी चलते हैं, बोला, कहाँ गए रे तुरंत? निकलत जा, चलो गोहूं मारे, पहुड़ पहुड़ दुपहरिया मनावत गया। खाए बरे तो खा ली है, जान थोड़ा बना के घूंघटा के नीचे से खा ली है, गेहूं मारे शर्मा दिए ना। गोहूं मारे क्या है? खाए खाए सोवत गया है, चलो गोहूं ट्रैक्टर है मारे। ठीक है? भैया, हम तो खेते ना जाबा। काहे बिना ना जाबू करे? हमार बहुत मूड़ पिराता है, हम घर के काम कर ले, मगर खेते ना जाबे। हाँ, ना है तो लिपस्टिक छूट जाएगी। जब तोहका खरीद के दे है यहाँ का एको? जब तोहका काम में कहा था, मूड़ पिराए लागे, गोड़ पिराए लागे, का भाई कला करत तू हरदम? ऐसा है, हम जाए ना पाओ, बहुत साफ बात यह है। काहे बिना ना जाऊ, खाऊ ना? के या ना खात, हम बनाई तो तू खाते ना, तू हाँ, घर खात है तो चला कमो करे। तो हम घर कमो करब ना, हम खेते ना जाबे। घरा करा, बहरो करा, चला पहले मड़ाए के आवा तो फिर यहाँ घरे काम करो। हम कहते हैं बाबू के तू घरे गार्जियन है। हम का करी यार, सब के अपन अपन मेहरारू लग सोवत हा कि वो कहाँ कामे ना जाइए, कि वो ना जाइए कामे, का बुढ़ऊ है, मरे अटक के मरे क्या? बतावा, के करे? अरे बाप है ना के बोला, सहूर ना आया है। कवन सहूर ना रहा? तू सबे टांग पसार पसार सोवत यहाँ दुपहरिया में। चला खेते में गोहूं सब दुनिया मारत है, देखत यहाँ मारत है गोहूं। जल्दी चलत जा, सब जने चला। हम चला। तो ना जा भैया, जेका जाए को जा। कैसे ना जाबू? ना चलबू तो जान लू, ठिकाए उकाए ना, अपने जान नहीं घेरे भाग जा। जब हमें सब कांटा के मारे का तोरे रहे फायदा का है? हाँ ठीक है, ना जा, जा। तब बाबू, हाँ। तब गए रहा देखवरिया का, तब तो कहीं कि हम अंदर बाहर कुल खेत बारी सब काम कर ली थी। अरे तो बियाहवा करत गया तब तो देखा तो करिया गोर देखे कहा गोर करा, गोर देख के करे यहाँ तो काम करे जाइए घामे में। का हो भैया? का करबे अब, चला मैं तो ना ढक के मारी। ए मेहरारू के राज आ भैया, जानता है? तुहिन बढ़ाए यहाँ अपने मेहरारू का। हम बढ़ाए, तू ना बढ़ाए हा का? हम तो ना बढ़ाए ही। अरे हम देखे रोज संझा के चटपटा सटपटा लेके आवत, खियावत अपना है, बतावत हमका है। कब देखे? अबे कालो देखे। अच्छा चला, दोस्ती बातें कहे खराब है, चला, चला बाबू, चला। चला, आवा, चला। कहाँ गए रे? हाँ, फिर घर में घुसुर गयो। चला जल्दी। एक ठो नालायक निकल गया है, तू ही तिरक करत गया है। चल जल्दी निकल बाहरे। इतनी देर में का करे लागू? अरे चलबू तू? का हमइन चली का? हाँ? अरे जा सकते घर में चूल्हा में घुसुर के सोवत नहीं हमइन चली। अरे उनका सोवे दे, उ हरामी हो गया, तू हुई तिरे हो जाओ, चलाओ चली। चला हम चलता, हम कटाए मड़क में चली जाब नैहरे, आप ही बने खाया चाहे जिन खाया, हम ना रहबे। चला। इधर यहाँ कुछ करबे ना करिए। चला जल्दी चला। रोज रोज नौटंकी करे यहाँ सब जनिया। हाँ। अबहीं गोहूँ सोहूँ मड़ाई चलती है। अब भाई ऐसी हुई है परेशान, घामे सीते में काम करे के परे। हम तो कहते ही टिकट निकलवाई, आओ चली गोवा। गोवा में यार, गोवा में मजा आवत है। तो टिकटवा का करी यार, निकाल ली का? निकाल ले, निकाल ले। निकाल ली, चला, ज्यादा नहीं, 2-3 दिन खातिर टहर जाओ जाते। मजा ना आए। एक आध हफ्ता खातिर चला जाए, हाँ, ना? बढ़िया रखने के देखा जाए। हाँ, एक आध हफ्ता घूमे चल के घूम टहर के। हो, गोहूँ माड़ा क्या है, तो सबे हियाँ बतलात हा, देखत हा, सब ट्रैक्टर खड़ा बा, तो सबे हियाँ फालतू परेशान हा। चला हल्दी ओका मार ए, भाई, कहाँ जात हा? जात ही देखवारी करे, और कहाँ जात ही? हमरे बरे, हमरे बरे, हमरे बरे। मार दे, मार दे, तमाचन का मार दे। रापट मारम ना, सही हो जाता। गेहूं मारे के बाद खेते में थ्रेसर आ खड़ा बा, चल, चल। चल जा। जीव लुकवा खड़ा है यहाँ। चल ले खेते में। हमसे सबसे ना होए। ना हो। चला, चला, जल्दी, जल्दी करा। चलता है थ्रेसर उठाई घर पे। जाओ। पकड़ा। पकड़ा, उठावा, ले। उठाओ रहा, जल्दी, जल्दी धरा। ए मुरावा, जल्दी। चला, लाई, चला, बहावा नहीं मुड़े पर। सीधा लाई, चला भाई। बहावा ऐसे। अरे बहावा का तो बहावा भाई। जा, जा, हो गया, सीन बन गया। इतना खात या बोझ गिरत जाता है। देखा था। एका उठावा हो, एका उठावा। उठाता है। उठा। 4 किलो है ना। ऊपर भाजा, ऊपर भाजा, ऊपर, ऊपर। एका हियाँ। मारे यहाँ नौटंकी करे यहाँ। चल जल्दी। अरे उठा गया तो सब चिल्लात है लौंडा होई के। फेंक रहा। ऊपर, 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 ऊपर लोग आ जा। साला आँखी में घुस जाता है। बस हो गया, चला। चल जल्दी हम लेके आवा। जा, जल्दी छारे भाग जाओ जा। मारा जा, जा, धीरे धीरे फिर बहावा जाया। अरे उठा के फेंक दे यार। चला, चला, जा, उठा, उठा तो सबे। बोझ उठावा तो है इतना बड़ा लो। जवान हो यार, जल्दी, जल्दी। ले चला, हल्दी, हल्दी। पकड़ के ऐसे छिदा ले, छिदा ऐसे, ले चला। ले जा, बहावा ऊपर, ऊपर बहाया। सारे जल्दी, जल्दी फेंकते नहीं ना खता। जल्दी। पकड़ा ये उठावा। एका उठावा हो, ए, ये उठावा। पकड़ा। ले जा, हल्दी, हल्दी बहावा। ले चला, इसे फेंकते नहीं यार। अब ले आवा, आगे ले चला भाई, हम और आगे ले जा, बहुत बहावा जा, हल्दी, हल्दी। बस करा, अब नहीं यार, खत्म है, चला, छोड़ा। जल्दी, जल्दी ले, उठा के ले चला जा। ले पकड़ा, हल्दी ले चला। पकड़ा। ले। ले चला। ले जा ऊपर बहावा। ले जा, हल्दी, हल्दी मारे रहा। मारे रहा, जल्दी, जल्दी। लगाई नहीं पावत है सबके, जैसे खाए नहीं। लगाए रहा, लगाए। कबीर बिना भर्ती भा, लगाए रहा, सब दबा के फेंका, सार खड़ा हो जाए। दोपहर जब सोए, यहाँ मेहरारू लगे। मेहरारू लगे, छोड़ दो भाई, दोपहर जब सोवत रह जाए, गोई बोझ लेता हूँ, गोई बोझ ले आओ बाबा। वो बहा दिया। बहुत बहा, बहा। बहुत थकाई लाग के बाबू जान लगे, उसका ढोवर, ढोवर। भैया जयराम जी की। जयराम, जयराम। और ठीक है? ये बदला। कहाँ लौटाने के है भैया? अरे, गेहूं माड़ा जात रहा, ये बाहर जब सब लौटा ही सबको। कहो तू सबके अकेले परेशान है, अटक के मरत हा। हाँ, हाँ? हाँ। एक ठी तो है पतोह घरे में उलर के सोवत है, ओका नहीं देख सकते यार। अरे तो अब का करी, कहे नहीं जात है, एक पतोह कहत गया हम जाबे न करब खेते में, जा, जा अपन करत जा। ये कहाँ के रीति है भाई? अरे अब कहत तो भाई जब कहीं मेहरारू का खुदे ना बोलत हाँ। लेकिन भाई तो है पतोह कम से कम तुम तो टाइट कर सकत है। टाइट है, लेकिन जेके मेहरारू का वो ना टाइट है ना, दो चार बेर लगावे सही हो जाए। आजकल जानता है सब मेहर को लम्बा हो गया है भाई। हाँ, तू तो जानता है, जानता है? लम्बा, दो चार बेर अपने पाई जाई है भाई। सही कहा, सही कहा था। हाँ। आजकल की ये जमाना है। ये जमाना है, मेहर को उल्टा दाई खुदे लतियाई है। लेकिन का करबे यार। हाँ। चला ठीक है, अब अपन दे भाई, देखा मड़ा वड़ा ले नहीं, भगवान मौसम उठाता है, जाए, ये जाए, पहले टेमिया तो बैठे रहिए, पहले करिए बैठ के। सही है। चला ठीक है, फिर हम चलते हैं। चला, हाँ, जयराम। भैया जयराम। चला, ठीक है, तो हो, चला, हम चलते हैं। हाँ, चलिए, हम देख ली भाई, बहुत काम आए। का दुलहिन? हाँ चाची। और सब कहाँ गए? सब गा हैं गेहूं माड़े। तब तो तोहार चानी है, ये मजे सरांत छाहे छाहे बैठी नहीं है। का करी चाची, तोको सही बताई, हमार ई काम धाम कीन नाय होत है। हाँ। आ ई घामे में हम कह न पाउब, चाहे जे केहू रिसी रहे, चाहे केहू खुशी रहे, आराम से सबका परचाय ले, सब आपन गाँव खेते, मूड़ पिराए के बहाना कइ ली। अच्छा। हाँ। तोरे जेठनियो कहाँ गए हुए बेचारी? हाँ, उनहू गए, हाँ। हाँ। हाँ, हम कहे आप जा का करिहैं? हाँ। सब दिन बैठ के खावे भाई, जेठनियो खा खा ऐसे उड़े चूल्हे से मोटान जात यहाँ। हाँ। आ जब तक काम धाम करे रहिहैं तबे तो तनी शरीर के पतरान रहे, नहीं काल के लिए के उनका उठाए बैठा। और का, और का? हाँ। नहीं, ठीक है। यही बिना हम कहे आप जाए, आप का चला, ठीक है, तू आप छाया छाया बैठे, उनका करे दे, टक के मारे दिया। ही तो हम कहे जाए हुई, आप चाहे केहू करे, चाहे जिन करे, हम तो आप आराम से बिस्तरा तान के दुपहरिया सोई थी। हाँ, हाँ। आराम से आप खाए के चला, ठीक है। हमार तो चानी चानी बा। ठीक है फिर। का बताई चाची, ई घाम देखे ना हमरे ऐसे बुखार चढ़ी आवत, हमार दिमाग जान ला काम ना करत। बहुत दुलहिन घमवाई होता है, का करा जाए, अब कटिया बिनिया समय आए, घाम तो होबे करे। हाँ, अरे तो सब बैठी है कि हियाँ देखा तो गेहूं माड़ा जात है, तो सबे बैठ के हियाँ छहात है बैठ के। आ कहो तो तोहार मूड़ पिरात है। हाँ, तो यहाँ पंचायत करत या मेहरारू बोलाइ के। तो का करी अब? बाबू तो आगे आवा। अरे आगे का करे, बैठ के उसका घाम लागत है, हियाँ भाई कछाड़ मरवाए के लाई चली तो भाई थ्रेसर पे लगवाई देना, समझ में आ जात घाम में। सब के आवत है तो वही लगा। वही लगा के यहाँ है। हाँ। तू ज्यादा टिपी टिपी ना बोला कर, ठीक है ना? हाँ। तोहरो नानी यहीं देखी तो केतना करत ही। कौन नानी? हाँ। कौन नानी बताओ, कौन नानी? हाँ, आवे दे। माई तो है जौन बियाह के आई है ना, उनसे पूछब, तू देखी कैसे चपड़ चपड़ बोलत है, तब सब करवाओ, सब करवाओ हम। देखी तू ही साया काले मुड़ लुबान राबे, कहि की। हमका ज्यादा मिटकाए जिनिन बताइ दे। इनका समझाए ला इनका। बाबू इनका समझावा। अरे का समझाई, तोहार सब मेहरारू बा, तोहे जाती नाहीं कह पावत आज बाबू का करे हमन। ए बाबू, बोला जिन। काहे ना बोला? नहीं, उहे भीतर में कूटत रही त ना बोले। अरे, तो हर जमाना चल रहा है, कूटत पीसत सब रही, तो सबे आके बैठ गया, पलंग तोड़त यहाँ, गेहूं माड़े के दुपहरिया जाए के रहे चाही, बतावत यहाँ के। मारे बैठी यहाँ आके। मचाए यहाँ, यहाँ घरे में। जब से आ गया, बस वो चमड़ी देखा। कथक नौटंकिया मचाए लगा, ठीक है? कैसे ना बोली, घरे माड़ू बोलबे, बोलबे हम, कैसे बोलबे? ऐसे बोलबे, ऐसे बोलबे। आ घरे के मनई हन बोलिहे ना का? तू घर में बैठी जा चूल्हा में। अरे यार, मेहर गुलम्मा मारे यहाँ दिमाग खराब करे यार। पक्का सर, मेहर गुलम्मा, पक्का मेहर गुलम्मा बस। बोले जी ने एक बता दो का हम। एको शब्द ना बोल पावत हा तो है मेहरारुआ। का बोली यार? ओका समझा ना पावत हा। ज्यादा बोली है, देख, खुदे लतियावा जाई है। जैसे तू लतियावा जात रहे हो, कहानी का बुढ़ऊ बोले सहूर ना आया। तोहरे सहूर ना आना भाई। ए, अंगुरी जी दिखा जी, बता देते तो कहाँ। एके मतलब मारे का? मेहरारू चक्कर हेमू लखा, हाँ, मारे, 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 उधर जाबे का बता देते, होश में हो जाया। हम कहा थे बे, नहीं, नहीं, मेहरारू पे जाके गेहूं मारे। काहे ना मारे गेहूं? काहे मारे? नहीं, नहीं, काहे मारे? काहे ना मारे? नहीं, नहीं, काहे? का खात ना, दाना ना खात। काम जिन करता है। अलग कर देंगे, इनके घर से अलग कर अलग कर दे, अलग कर। ऐसे कैसे अलग कर देगा भाई? हाँ। जा दोनों परानी अलग बनवा खा। एक ठो तू कहीं मड़ाई जो ना, हाँ, वो ला चला मड़ाई में का जाके। वो ना गए, उनके संतिया हम तो गए रहे। अरे, तू खा ले, तो उनके पेट में जाए। तू लोग खाते हैं, बताओ। कैसे अपना नहीं खाते? हमार मेहरारू बीमार रही, करे वोट हुआ। वोट हुआ करे। घर दुआर, घर लखत रहे, घर छिदा लगी है। आओ, ए, छिदा लगी है। हाँ, इनका घर छिदा लगी है, बताओ, बताओ। ऐसा है, चौमारे निकल ले, आ तू ज्यादा जिनिन बोले ना, अबे मार वैसे ना तो भाई ठीक है हो जाबे, बताइ देते हैं। अरे हाथ ना उठावा तू, बेतना नहीं ना, अरे हम इज्जत है ना, थोड़ा हाथ उठा। मेहरारू बा, चला, चल जा यार, नहीं, एकर कौनो जैसे तो हाँ, हर हाथ मेहरारू बा ना, हाँ, इतना बड़ा हाथ धरे घूंघट काली, चुपुर चुपुर करिए, और जब वही भीतरे में तो ना बोली नहीं करत है। आवत है, लेकिन हमरा सथवा जात कामो करे, थोड़ी खानी है, नौटंकी ना। अरे देखे, घर में घुसुर जाए, अरे जा, तू जा, जा, चल जा। बड़ा नौटंकी करे यार। आवा ना नहीं करे, आवा। अरे तू जा यार। एक रापड़ मारब ना तू। हाँ, हाँ, यहाँ। चला तू आराम से बैठा बेटे, चला, आवा, चला। आवा। तू हिंद झरुक ना, तू चलो तो आज करे टूटी थे ना, तो ठीक है हो जा।